ये एजेंसी वाले हमार दिमाग खराब किहे हैं। इनका कहे रहेन कि थार गाड़ी हमरे खियाँ आ जाए के चाही। और आज एक महीना के ऊपर होइगा, ये अबहीं लाए नहीं, के बताइत है। हेलो। हेलो। तोहार दिमाग खराब है का? अरे मैडम, नमस्ते। मैडम मैडम कहे काम ना चले। का भवा मैडम जी, काहे गुस्सानी हो? अरे तुहें कहिए न कहे रहेन कि थार गाड़ी चाही हमें। हाँ मैडम जी, हाँ, हाँ। तो भांग खाए लेहे हा? अरे नाही मैडम जी, गुस्साओ ना। अरे अबहीं तू चटकीला भौजी के जलवा देखे ना आया हा। अगर हमार मूड गरम होइगा ना, तो एक्कै मिनट में सगरो चमड़ी नरम होइ जे। अरे गुस्साई ना, कैसे ना गुस्साई? जौनी गली जाइत है ना, लंबी कतार लागत है। चटकीला भौजी के जलवा है, जलवा। और तू सबही मजाक बनाए के रख देहे हा। कौनो चटकीला भौजी के अहमियत नहीं। इतना तना अपने अपने मन के भय बाटे तू सबही। 1 घंटा के अंदर थार गाड़ी हमरे दरवाजे आए के ठाड़ होइ जाए के चाही, नहीं तो केतना आतंक मचाए दियब, ओका तोका सबका पता नाहीं बा। हाँ, फट से लइके आवा। ठीक है मैडम जी, ठीक है। इधर एजेंसी वाले दिमाग खराब किहे हैं और उधर पकौड़ी लाल दिमाग खराब किहे हैं। ओकर का राख ले ही, दिमाग खराब होइ जाता है हमार। बतावा, 11 बज गई, अबहीं ड्यूटी आवे के टाइम ही ना भय। आवे दे, आज हम बताइत है, अगर आइ गे, या तो रहिहैं और या तो हमरे खियाँ से निकर जइहैं। हमें ऐस मनई नाही चाही। पैसा दी और ऊपर से आवे कौनो टाइम ही ना ड्यूटी। भाई, चटकीला भौजी का जाने, अबहीं तो हमार असली रूप देखबै ना भय, केतना गरम खोपड़ी का हई हम। हमें नाय पता रहा कि मुर्गा हमें ई दिन देखाई दे। बताओ, चौकी में हम बंद रहन 2 घंटा। एक तो दरोगा ऊ डंडा मारिस, सार के एकदम पूरा एकदम लाल होइ गया जगह जगह। एक तो नई नई ड्यूटी पाए हन, 2 घंटा लेटो होइ गए। फिर मैडम आज बहरवा बैठी हैं का? वो सरहत हाथ चुप्पे पीछे से घुसर जात रहेन, ये लपाट आवत रहेन। आज एक तो 2 घंटा लेट होइ गए हन। आज देखो, हे भगवान, का होत है आज। अब तो बिगड़बो करिहैं चटकीला भौजी। अरे हम का बताई पकौड़ी ललवा का, कम से कम ई काफी दिन से काम करत बा, ई का तो आवे के चाही। मैडम नमस्ते। नमस्ते। चढ़ जाओ हमारे खोपड़िया पर, बैठो चढ़ के। काहे मैडम गुस्सानी हो? ई ड्यूटी आवे कौनो टाइम आए? अरे मैडम, बहुत गजब होइगा मैडम आज। कौन गजब होइगा? मैडम जी, अरे कहूँ मुँह देखावे लायक नहीं भएन मैडम जी। कहाँ मुँह काला कर आया? हम नहीं किहन मैडम, एक ठो हम मुर्गा जियाए रहन दुलार मुलार के। हाँ तो का भवा, ई तो बहुत अच्छी बात है, दुलार मुलार में रखइन के चाहिए। अरे ई बात नहीं ना मैडम जी। तो कौन बात है? अरे हम थाने में बंद रहेन। मुर्गा मार डारे होबो फिर? नहीं मैडम जी, मुर्गवा नहीं मार डारेन। अरे हमरे पड़ोसी एक जने मुर्गी जियाए रहे हैं और मुर्गिया बहुत रही दोखी और हमरे मुर्गवा को ललचवाइस। अरे पागल हस, कौनो लेमन चूस खात है जो ललचवा दीस? नहीं मैडम जी, हमार मुर्गवा बहुत सीधा साधा रहा मैडम जी। अरे तो पकौड़ी ललवा, भवा काव? वही मुर्गिया हमरे मुर्गवा के लइके भाग गई मैडम जी। हम वही थाने में बंद रहेन, FIR भवा हमरे नाव। अरे चलो, बिलार अस रोवाओ ना, कौनो बात ना ना, छूट तो आए हो अब। हाँ मैडम जी, छूट गया। तुहार नाव बताए, दरोगा तुरंत कुर्सी पर से उठ गए और तुरंत हमें छोड़ दीन। अरे तो चटकीला भौजी के जलवा है, चटकीला भौजी के। हाँ मैडम जी। अरे चलो, करना ना कढ़ाओ, कौनो बात ना है ना। देखो हमार जलवा। हाँ मैडम जी, आपके जलवा तो बहुत बा। और चलो, थार आवत है अब्बे, जानता हो, चलो वहाँ साफ सूफ कर दियो। हाँ मैडम जी, अब तो हमार भाव बने। और और दूसर मुर्गा तुम्हें लायक दे देब हम। थार आवत है मैडम जी? हाँ। मैडम जी तो लगभग घर ही रहत हो, नहीं तो दूर दूर निकल जात हो। हाँ। बड़ी बड़ी केस देखत हो। हाँ। लेकिन मैडम जी, हम तो यहीं रही थे, चौराहा चौराहा निकरी थे। हाँ, वो तो है ये है। किराना स्टोर वाला कर्जा मांगत रहा मैडम जी। कस कर्जा? अरे जौन ओके 5 रुपया कमला पसंदवा उधारवा खाए रहे मैडम जी, ओके कर्जवा पहले दे दी जाए। और चिकौना मिला रहा है, जो आधा किलो खसी गोसवा लाई रहे मैडम जी 2 साल पहले, वो उधार मांगत रहा मैडम जी। थार लाई बाद में, पहले उनके कर्जा दे दियो मैडम जी। अच्छा चलो, हटाओ, वो हमार काम है, वो तोहार काम ना है। हम दीतो न दीतो। ठीक है मैडम जी। चटकीला भौजी की जय हो, चटकीला भौजी की जय हो। जाइत है मैडम जी, साफ सफाई हाँ, जाओ। अरे हमें तो पता ही नहीं रहा कि हमारे नाव से थाना हिल जाए। इके तो हमें कोनो पता ना रहा, लेकिन पकौड़ी ललवा ई बहुत अच्छा भवा। भगवान से हाथ जोड़ के मनाई के नहीं भले जेल गवा, कम से कम आपन पावर तो जान के। आज तो आवे में 12 बजाए देहन। चटकीला मैडम गुस्साबो करिहैं, खूब बिगड़िहैं। एक तो नई नई बहन ड्यूटी हमें मिली है, पकौड़ी ललवा पहले पहुँच गया हुई, तब तो हमें भैया आज हमार पूरा करिहैं, गरहना पूरा कर दइहैं मैडम। लागत है सामने में बैठियो है, बैठी तो नाहीं ना, हमें लागत है सिंहासनवा पर से उठ गए हैं। चुप्पे से घुसर जाई, कौनो रिस्क नाहीं ना। गए ना होए तो सही से कामे न करते। जय जने के राखे हैं, तय जने दिमाग खराब कर देते हैं। हे, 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 हे। हाँ मैडम। कहाँ रहे आप? अरे मैडम, बहुत बड़ी मुसीबत आइ गई रही, काव करी, इतना लेट होइ गए। अच्छा, जैसे नाव है तोहार दू जने के, वैसे तोहरा दू जने के मुसीबत ये है। एक के साथ हम मुसीबत आवे के रहा है दोनों जने के। का भा मैडम, उन्हों कोनो मुसीबत आइ गई रही का? अरे मुसीबत रहबे भाई, तोहरे मुसीबत रही, उन्हों के मुसीबत रही। कौन मुसीबत पड़ गई रही जौन 12 बजे आयो है? अरे मैडम, हमरे आजा के आजा, आजा के आजा, आजा के आजा, आजा के आजा, 307 साल पहले। अरे 307 साल पहले कौन मर्डर के रहे जौन इतनी बड़ी धारा लग गए? अरे मैडम, 307 साल पहले मर गए रहे, केस धारा नाई किहे रहे। हाँ तो का हुआ? तो वो काल सपना इतना दिन केहू जिया था थोड़ो? अरे तो हमहू जानते, लेकिन वो सपना में आवा रहे। हाँ तो का भवा, सपने में आवा रहे तो? कहिन अबहिन नाती हम जिंदा है। हाँ तो? अरे तो हम वहाँ कबरिया खोदे लागेन, अब कबरिया खोदेन कुछ नाई मिला, अम्मा हड्डी न हड्डी मिली। ओकरी बाद पूरा गाँव छान मार डाएन, ताल तलई कुछु, बगिया जंगल कुछु नाई बचा। अरे पागल, तू दू जने दोनों भाई भाई एक दिमाग का हो। जल्द चुप काम कर। बताओ, 307 साल पहले आजा का आजा, आजा का आजा, आजा का आजा मरी गए हैं तो अभी तक का जिंदा रही हैं। पागल एक भला करे। हम कही तो हम, तो हमका पकौड़ी लाल कैसे कहे हो तू? अब मैडम जी से हम चल के बताई दिए भाई। हाँ, चला बतावा। हाँ, चलो, चलो, चलो। चला तू। चलो। चला। मैडम जी छगड़ी चरावती हैं। और चलो, हम तोहर शिकायत सगरो गए थे, हाँ, चलो। काम चोर हो, काम नहीं करते हो। हम काम चोर नहीं ना। तू कैसे कहबा? हाँ, चलो मैडम जी से कही तहाँ शिकायत। चलो आओ। चलो। हमार छगड़िए कहाँ गई? हे देखा, हाँ, परतीन खेतवा में तो चरत ही हैं। फोन तो जरूरी फोन बा। ए सुना छगड़ियाऊ, अरे हिसाब से चरियो, केहू खेते में ना जाइयो। अब वो खेते में तो कतई ना हलियो। हमार जरूरी फोन आवा बा, अब हम बात करके आइत ही। ठीक है? हाँ, परतीन खेते में चरियो। अब हम बात करके आइत हन। और दूसरे खेते में, बोए खेते में तो हलियो ना। ठीक है? अरे जैसे हम समझदारी हन, हमार जलवा, वैसे हमार छगड़ियो समझदारी हैं। हेलो, अरे भैया, कुछ ना, थार आवत है हमरे, और का कहा थी, हाँ, वही हम साफ सफाई करावे में लागी ही। हाँ, ठीक है, रखा। हाँ, बिजी हन बहुत। जौने समय फोन किए, बताओ, छगड़ी चरावत है। ई तो कहा वीडियो कॉल ना की। मैडम जी से शिकायत करके चटकीला भौजी से, यह महीना के तनख्वाह तोहार न कटवाए देहन तो तू बतायो। हाँ, ठीक है। कटी है ना, वो एको तनख्वाह उनखा ना कटती। हाँ, 12 बजे आवत हो काम पर, ड्यूटी पर, बताओ कटी है ना। हाँ, तो हम उनके ड्यूटी पर आई ना, तोरे थोड़ो आई थी। मैडम जी, मैडम जी, अबकी इनके तनख्वाह काट लियो। ये कामचोर एक नंबर के बाटे। का रे? नहीं, कौनो कामचोरी ना की मैडम, कौनो कामचोरी किहे ना आज तक। अब मैडम जी का सरवा समझाई लियो कही तहन, नहीं कहियो कि हमरे हाथे बहुत मारा जाए। ये हमार नाम लेके पकौड़ी लाल, पकौड़ी लाल कहत है। मैडम जी, इनका समझाई लियो, ये हमारे छीनम पैसा नहीं डाले हमारे पे। अरे पागल पैदा हो, छीनम पैसा डाल, छीनम नहीं, छीनम पैसा परत है, मरे पर नहीं, मरे के डारत है। भैया गलती तो करबे करत है। हाँ, तो समझाई लियो, आज के बाद हमार नाम ना लीहैं। ठीक है मैडम, न लिया। देखियो कैसे तबर तबर करता है। मैडम जी हुआँ साफ कइ देहेन, यहाँ घुसर के एक ठो मूस हलगा वही खोदत रहे है। अरे तो बहुत जरूरी रहा, हाँ? तुम्हें पता हम कतने मूस से डराई थी हम? आपके सैंडलिया वह मुसवे काटे रहा है। हम एक टाइम में याद रहा, हम कहने का पकड़ के जाई, छोड़ आई जंगलवा में। ये कहता तू कामचोरा जंगल में घूमता, इधर उधर भागत है। शाबाश बेटा, शाबाश। अरे बहुत शाबाशी ना दियो, वो कहता नहीं मारत रहे है, वो का कहत रहे आज हम भूज के तेल निकरबे। अरे मैडम, आप करे ना झूठ बोलता है, हम नॉन वेज खाबे ना करी, शाकाहारी है, का तेल निकारब, ऐसा ना सना पाप लागे, छी छी, का बोलता है मैडम? ए, सुन, अगर ये बात सही होए, तो कल से तै हमरे खियाँ ड्यूटी ना आइस। ठीक है मैडम, लेकिन ये साबित करें। हाँ, साबित करो। मैडम जी, वो बाद में कह देबे। मैडम जी, पूरा साफ होइगा। मैडम जी, अरे वो चाप नहीं, ओका देखाओ सबूत। मैडम जी, चलो देख लियो। मैडम जी, एक बात बताओ, वो थरिया में वो अटवा सानत नहीं बनते का मैडम जी? अरे पागल, वो हमार पर्सनली मैटर है। हम चाहे थरिया में सानी, चाहे लोटवा में सानी। नहीं मैडम जी, हम कहन कि लाओ पूछ ली मैडम जी से, थरवा मंगवावत हो, शायद थरिया सकित पावत हुए अटवा साने में। अरे पागल, थार गाड़ी, गाड़ी। ई किस गाड़ी होत है मैडम जी? वाका मंगवावत है, आटा साना इतना परात ना छोटी है हमरे। मैडम जी, 4x4 के थार? हाँ। अरे, आजकल टॉप पे चलती है, इनका का पता? बताओ, अनपढ़ गंवार होइ गया हो तू। हम मैडम 10वीं पास है। आ तू? मैडम जी, 10वीं में 10 दाईं फेल भएन हम। शाबाश, शाबाश बेटा, शाबाश। क्या पढ़ाई की है तुमने, शाबाश। मैडम जी, तू कितना पढ़े हो? अरे, हम जीरो पढ़े हन, तब तो हीरो बनी हन। हाँ, तब तो मैडम जी छगड़ी चरावती हैं। भैया पकौड़ी लाल। ई चटकीला भौजी के तो हमार जलवा है। कन मारा जी मैडम। तहाँ खसक, तहाँ खसक दोनों भाई, खसक, खसक, खसक। पगला गई मैडम। बनी बनाई इज्जत हमार माटी में मिलाई दियत बा। बात बा तब तो छगड़ी चरावती है। अरे बताओ, हमरे नाव से तो पूरा जिला हिलत है। काल काल के छिबुलकहा अस के बेटहने नौकरी करे आवा है। अरे हमरे नाव से पूरा जिला जवार हिलत है। आई हमका अनपढ़ गंवार बनाए दीस। ए चल भाइयो, चल आ जा, चल छगड़ी आओ। का बात यास? अरे चला, जौन हड़ियवा खाली ओका घरा भर लियो। चल, मूड खराब है हमार। हाँ, चल। आ, आ, आ।